बड़ा चौचक आम फरा बा, चलते ही तोड़े न, बारे न बिना भे ही ये लगाए रहते हैं। आम उम खाई मिले का नाहीं न। अरे भेलो न मिले, एकरी झमनी छे कर। अरे बाप रे, इतना देर से 50 ढेला मरवाइस जाए काम गिरा, वो कच्चा निकल गया। ना, थोड़ा पक्का लागत बा, दबत बा, खाए के देखी। एका सारे का छोड़ब ना, पता ना का करत बगीवा में। जब देखा तब बगिये जाके बैठे रहतन। चली देखी, बताई देखा, भगवती गाड़े के परेशान कर दिन बा एकदम। आज एका भगवती गाड़े के छोड़ब ना, चाहे जौन होई जाए, चाहे एकरे माई बीची में हो, चाहे एकरे मौसी। करे सारे, माई घोड़ा दौड़ावे। साले। अब ते माँ नामे से पेल देन, भोसड़ी के। अब तो बाबू पेलबो करिहें, अब तो मौसियो न बचाए पाई। न्याव। का बा बाबू? अरे बाबू, गाड़ी छोड़ दे, गाड़ी छोड़ दे। अरे बाबू, छोड़ दे। उठ, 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 पहले उठ, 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 उठ। करे सारे, कब्बस तोका बोलावत ही, सुनात ना तोका? बाबू ना सुने है। अगर भोसड़ी के हमार बात तोका ना सुनान, त अब सुन पहिले। गाँव वाले आपन आपन धान लगाए लेहन, और हमार धान अब एक पूजा तक ना लाग बा, एका जान ला ये सीजन। अगले सीजन तो बहुत बढ़िया खेती की रहे, लेकिन ये सीजन तोहरे चक्कर में गड़बड़ात बा। जा हेर का पहिले तुरंत मनई, जा भागा हियाँ से, हमरे आंगन का थड़िया। अरे देवा। कहो भैया, धान लगवावे के रहन, तोरे संपर्क में केहू होए तो बतौते। नाथ बाबू बहुत मरिहें भैया। हमका कुछ ना पता भैया, हमें गाँव में नया आए हैं। अरे मोर भैया यार, बताए दे यार, बताए दे भैया यार, बेरनिया लगाओ यार, यार, हे भैया यार, सुना यार, 100-50 हजार हमसे ले ले यार, लेकिन बताए दे यार भैया। मतलब तू हमका पैसा के धमकी देबे, 100-50 तू हमका ज्यादा देबे, एहसान मत लाद भैया। मजबूरी में लागत है, ई टाइम मदद कर देते, बाकी हम सुने दुने ना क्यों, ठीक है। वहाँ देखा मोटू एक ठो ओलरा बा, ओकरे सारे के लगे ना 25-30 आदमी यहाँ, जाबे तू तहार मदद कर दे, जा ओकरे लगे, हमार दिमाग ना खराब। बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। ओ भैया, तू इन मोटू है, जोन धनवा के ठेकवा लेथे न? हाँ, हमें नहीं, बोला, कौन काम बा? अरे भैया, वो हमार धनवा लगवावे के रहन हो। नहीं भैया, बे धान उन त ना लाग पाए यार। या लागे बहुत गर्दी चलती बा, जानता काम चालू बा या लागे। अबे माँ मनई 20 मनई का बाटे पलटू पुरवा माँ। देख लेता, अगर केहू ठिकाई जाते तो का होगा, तो नहीं काम कराई लेता यार। ए भैया, ऐसा ना करा यार, 100-200 की बात है यार, 1000-500 ज्यादा ले ले यार भैया यार, लेकिन करवा दे यार भैया कमवा, ना तो हमारे बाबू बहुत पेले आपकी पेल के पटरा कर देंगे भैया मोर भाई। अरे ठीक है, ठीक है भैया, अच्छा तो हाँ बात यह है तो अबे मनई पलटू पुरवा गा बाटेन, हुआं से अइहें तो वैसे उनका शाम हो जाए, काहे से कि बहुत ज्यादा बा लगावे के ना। तो हाँ बात यह है, चलो ठीक है, तो आप ध्यान सवेरे पक्का लगवाए दे भैया, सबसे पहले तोहरे लागे। एका जान ले। बहुत धन्यवाद भैया, हमार खेतवा लगवाए दे बस। अरे भैया, बहुत अच्छा काम करे जौन तुहू चला। मनइवा तो एक नंबर काम करता। उन्हें जौन खेतवा में लगावत यहाँ, उन्हें ढेर बतलात यहाँ, रच के देख लेते। अरे भैया, तू चिंता जिन करा यार, तू बस खाली बेरन एक कमी जिन होए दे, बस खाली तू बेरन ढोएरा फटाफट, अब 10 मिनट में घींच के बहाए देंगे। हम जात बाटी, तुरंते पता के आवत बाटी, समझा देते ही। हाँ भैया, बस अपने हिसाब से रच के देख ले, हाँ। ठीक है भैया, कौनो दिक्कत ना, चिंता जिन ले। इनसे ज्यादा हगला नाव रखे रही, हगला। ए हगला। मिश्रा सिपाही का बंद होइ गई बोलिया, आई के कलूटी सब खोल दीस पोलिया। अरे बतिया हमार सब होइ गईली झूठी, हाय राम पीछे परी, कलूटी हमरे पीछे परी। तारी के का जरूरत बा? अरे बेटवा, दिल खुश कई देहा एकदम। देखता बाबू, कुल खेत लगवा देता ही आपन। अरे बाबू, किसको लगावत है? काव करी बेटा, तोरे मौसी के खर्चा उठा तो पैसा कुछ चुक गबा। इतना मनई करे ही तबो। 150 रुपये बचा ले तो मैं दिक्कत ना ही ने। चला ठीक है, करे। आवा बेटवा, आवा, बैठा। आज पहली बार तू सही काम कीन है। धान लगवा जा, बहुत बड़ा काम कर रहा। धान पैदा होए के बाद दुई बोरा तोरे मौसी हियाँ, तीन बोरा अपने हियाँ। बढ़िया चाप के पूरा सीजन खाए हुए, ठीक बा? ठीक बा। हाँ। लगवा तो दीन बाबू, लेकिन मनइवा मजदूरी मांगता। मनइवा पैसो देब यार, आज तक फ्री में काम ना कराए बाटे, ठीक बा? इतिहास गवाह बाटे, सोनू तिवारी कबो फ्री में काम ना कराए बाटे, समझे? जा बोला अगला, यो मजदूर देबे हम तुरंत मजदूरी। ठीक है, जाते हैं। जा। तुम्हार खेत लगवाया, तोका मजदूरी चला देवा दी। ऐसे कितना मजदूरी भा बता यार? भैया, 400 रुपये गजोदर बहू के भा बाटे। हाँ। और 400 रुपये उहे ओके का नाम बा, गोरेलाल पतोहिए के भा बाटे यार। ओकरे बाद हमरा जोड़े रहा 1500। हाँ। अरे ठेकेदार यार, कौन मामूली? आवा चला मिली जाए पहले। आवा। बाबू, इन्हीं यहाँ ठेकेदार, इन्हीं सबके 500 पैसा लेंगे। हाँ भैया, बतावा तहार कितनी मजदूरी भय? हाँ तो भैया, टोटल हिसाब के बात है तो हाँ भैया, टोटल 6000 भा बाटे। हाँ भैया, कई आदमी रहेन तो आज 6000 होई गए। भैया, हमार 12 मनई रहेन है, सबका हिसाब एकदम क्लियर, जोड़ गांठ के लेत बाटी 6000, ऐसी के न कम लेवे न ऐसी ज्यादा। आनंद, पहले तू हियाँ आवा, बैठा बगल। कहो, ई बतावा, कितने मुख के का रहे मनइवा के? बाबू, पैसा तो बतिये ना किए रहे। काहे पैसे के बात ना किहा है? जानता दिक्कत चलती बा ना? बापा पूत तो लड़ा चाहे जौन कर, हमसे ना मतलब बाटे। हमें खाली अपने पैसा से मतलब बा, बस खाली हमें। 3000 रुपये से 1 रुपये न देब। ठेकेदारे का जान ले, बहुत दिक्कत चलत बाटे अब हमरे लगे। बस, हम कुछ ना जाने, हमारा हिसाब कर दे का जान ले। ना जितनी बेरन लागबे, कुल मैं ऊंचा एकदम बहा जाए, ठीक है? पूरा खेत एकदम उज्जर, समझ ले। अरे यार ठेकेदार, गुस्सा जिन यार, अबे हमार एकवा खेतवा लगवावे के बा यार, एकवा लगवा ले तहा पूरा हिसाब कर दे भाई, समझा करा यार, बहुत दिक्कत चलती बा अबे हमरे लगे। देखा भाई, हम कुछ ना जाने, तोहरे घर एक परेशानी हो का तू जाना, ठीक है? हमारा हिसाब कर बस, हम कुछ ना जाने, हमारा मजदूर बैठा बाटे, पैसा मांग रहे, ठीक है? देखा भाई, हम ढेर दिक्कत ले ना चाही, ठीक बा? वैसे हमरे मुड़े बहुत प्रेशर बा, हियां से लग ससुरारी ले। तू अपन 3000 रुपया पकड़ा और हियां से रफा दफा हो जा। जौन गलती बा हमरे बेटवा बजो तोका बोलाए लाई, ला पकड़ा अपन 3000। का वाई दे बाटे, आय? एका तू अपन धरे ले, ठीक है, पैसे वैसे। हमें पूरा हिसाब चाहिए, का जान ले, पहले बताते ही। का भा? भा कुछ ना बाटे, हमें पूरा पूरा पैसे चाहिए, ठीक है? अब तोका 1 रुपया ना मिले। इतनी रंगदारी बतियाता, बतिया लल। एक ना देब। बहुत कइला है तिवारी रंगदारी। आज रातों रात तहार धान न उचार के बहा दीन, बताया हमका। पूरे एरिया के मनई के रोक देब, एका जान ला। बाप पूत अकेले लगौबे एकवा खेत। बताए तोका, समय आवे दे। और एका सारे के मनई जाता है।